ताका जिन, चला वीडियो देखा। कहो बहिनी, सबेरवा अपनी लड़किया के भेजे रहे, तोहे कहे रहे चट्ठ मरचा दे दू, देइ के नाय? अब न अउबू का हमरे हियाँ माँगे? तू सभी रोज रोज हमरे हियाँ आवत हू माँगे, दइ देइत है, लेकिन तोहरे सह के अब हाँ कुछ भेजे कुल घटई रहत है। बतावा, तोहरे मरचौ नाय रहा? अबे बिहान आइ के नून लइ गए रहू, तोहरे सबका नून घटा रहे, लहसुन घटा रहे, पियाज घटा रहे, तेल घटा रहे। अउ आज हम इतना दिन बाद एक मरचा लेबिन भेज दे, तोहरे मरचा चुक गवा। जब नाय रहा हमरे मरचा तो कहाँ से देई? अब जाई तोहे नहरा पर से खरीद के लियाई देई का? अब न अउबू का मरचा ले? नाही, ना लेब अब। और एक दिना तोहे जब मरचवा हम देहे रहे चार ठे हरियर हरियर, तो दुबारा तू हमका झूर मरचा दे दे रहू, लेकिन हम बोले, हम कहे जाए दे, झूर देहिन चाहे हरियर देहिन, देहिन तब। लेकिन तू ऐसन हऊ कि तोहे कुछ देइ लाए नाई ने। अगर तोहार ऐसे चाल ढंग रहे ना, तो हम लेबे देब बंद कर देबे, समझू? हमरे बिटिया के बियाह परा रहा तो 5000 देहे रहू, तो गाँव भर ताना मारिन आऊ। तू ना देतू 5000 तो हमरे बिटिया के बियाह रुक जाते, हमरे बिटिया के बियाह ना होते का? वो भी न पड़ा रहत, जिन दे होतू, जब ताना मारे के रहत। कवन सा बतिये कहत रही, बुला लियावा, बुला लिया, पूछावा, त हम कहिए ताना मारे रहे? जे ताना मारे होई ना, ओकर कुल ओर होइ जाए, नाश होइ जाए, समझू? हम जेका दई देई थे, ताना ओना नाय मरती। सोचत रहे तोहरे बिटिया के बियाह परे ना, तो 10,000 दे देबे, लेकिन अब एको रुपया ना देब, समझू? कैसे ना देबू, ऐसे ना देबू? तू ना तोहर बबुओ देही, लेत के बड़ा निक लागत रहा, तब तक कहत रहू दई दे रे, कम परता। बाबू देही, तू ही ले लू, हमसे उम्मीद मत रख, हम एको रुपया ना दे। क्यों चोराए से तोहार सब एक भर जाए का, और ओर होइ जाए। जे दूसरे के धन दबा के धरत है ना, ओकर और नाश होत है। हर लड़कियन रोज यही दिन और रात हमरे दुआरे ही खेलत है, हमरे लड़कियन के खिलौना तोर न्यायन, कुल फोर न्यायन, चोराउ के लेके चला जात है। का हम बोले आए है का तो? कवन खिलौना तोर तोर न्याय रहन हमार लड़की? हमार लड़के जवन खिलौना तोड़े हुए ना, बताओ, हम लिया के तोरे मुँहे पे बहाए के चली जाई। तोरे खिलौना से हमार लड़कियन के बीतत, हमार लड़के वो खेलत हन। हमरे मुँह पर रहे दे फेंके के, तू अपने मुँह फेंक ले। जवन तू हमरे मुँह फेंकबू ना, उहे तोहरे जुहाए त खरीद के दई दे अपने लड़के मन के खेले। का हमार खिलौना हमरे मुँह फेंकबू? बड़ी आई हन खिलौना मुँह फेंकी, मरचा लिहा ना जाता, त आई हन खिलौना फेंक दे। अपने बिटिया के देख ले, तई अपने जो बिटिया के देख, खाली दिन भर उहे मोबाइले चलत है, और कौनो काम के बा? उहे एक झउआ मेकअप थोप थोप बैठे खाली। तो का करबे, हमार बिटिया मेकअप करत है, कुछ भी करे हमार बिटिया, तई आपन देख ना। तई हमार बिटिया चाहे जवन करे, तोसे का मतलब बाटे, हम आपन देख लेबे। तई आपन देख का करत, हमार बिटिया मेकअप करे, चाहे कपड़ा पहने, चाहे हाफ पहने, कुछ भी करे, तोसे का मतलब बा? अब न अउबू रोली के लगे, रोली हे ही कह दे, हाउ कह दे, अब आऊ तो कह देबई, आग नाय देब, जर जर जाबू। ढेर बोला जिन, नाही ते अब तोहार जिभिया ना राखी लगा खींच लेबई, जानू। अब ज्यादा पे पे करा जिन। आई यार, तई राखी लगाए खींच, तई राखी लगाए खींचबे, हम तोर जिभिया गोबर लगाए खींच देबई, समझे? आई हैं हमारा ले, आऊ हम या बैठी है, हमार राखी लगाए खींच ले जिभिया। आई हैं राखी लगाए जीभ खींचे, बड़ी खिंचवार भई हैं होए। तोहार से अगर पोल खोले लागे ना तो बहुत। कौन पोल जानत है? तई हमार पोल खोलबे, आज खोल, आज तोसे खोलवबे करब हम। हमार पोल आज तई खोल, हम तोर खोले, देख केकर ज्यादा निकलत है। खोल। ए जा तू हरिया, गाँव भर के मनई अइहीं जइहीं, तोन्ने कौनो लाज शरम बा? ऐसे ही मूड़ खोल खोल बैठी रहत जइहीं। का करे केहू गाँव वाले? गाँव वाले आवे, चाहे बड़े बड़े मनई आवे, चाहे छोट मनई आवे, हमसे मनई से का मतलब बा? मनई आवत हन खाना दे का, हमें पहुँचावत हन खाना कि ला जाई जाई चली घरे में बैठी, लाज शरम लेके बैठी। तो का करबू? ऐसे ही बैठे, अब अपने दुआरे बैठी है, अपने खटिया पे बैठी है, जेकर देखत बने देखे, नहीं तो अपन आँख मून के चला जाई। अब न अउबू रोली के लगे, रोली हे ही कह दे, हाउ कह दे, अब आऊ तो कह देबई, आग नाय देब, जर जर जाबू। बिहाइंड the scene देख लो। का हुआ अम्मी? अरे माय रे। हमरे बिटिया के बियाह परा रहा, 5000 दे दे। हंसत और अच्छी गुस्से में कहा। ई वीडियो आग लग जाए। हाँ, नहीं तो गुस्सा लागे नहीं, कहाँ से लगवाई? थोड़ा गुस्से में जैसे समझ लो, सही में झगड़ा करत हऊ। गरमात मरत ही। गर्मी में आए हैं वीडियो बनवाई। रुका, पैसा आवा, एसी लगवा दे हमने। गुस्सा आता अम्मी, ये पकड़ा तरू। तू हंसावा जिन। गुस्सा। हमरे बिटिया के बियाह परा रहा त 5,000। ना, हमरे बिटिया के बियाह परा रहा त 5000 देहे रहू त गाँव भर ताना मारी ना हो। त तोहार काम ना लागे का? देहे रहू त जिन ताना मारे होतू, केहू से कहे होतू, हल्ला करे होतू। त तोहरे बिटिया के बियाह परते त हमहू दे देइत 10,000, केहू ना जानत। त देहे रहू त मेहरबानी करे रहू, ताना मार के धई दू। चला। तू ना देतू 5000 त हमरे बिटिया के बियाह रुक जातइ, हमरे बिटिया के बियाह ना होतइ का? कोई भी न पड़ा रहत, जिन दे होतू, जब ताना मारे के रहत। उहीं तोहरे 5000 में होइ जात। उहीं तोहरे 5000 में होइ गवा का? तोहरे बिटिया के बियाह परतइ त। और का कही? बतावा कुछ। तब उ दोहराई के बोलेस ना। हाँ, तब उ बोले। वो दिने मरचा देहे रहे तो सूखा मरचा लिया पहुँचाई दे दू ठे। और कहतिन, "तू ना कुछ लेबू, चला, इससे अच्छा लेन देन बंद कर दे।" तोहरे बिटिया के बियाह परा रहा, घर चुअत रहा, हम ही रहे के छाँह देहे रहे। चुप रहो। नहीं ते मुँह न देखावे ला रह जातू। और एक दिन ना तोहे जब मरचवा हम देहे रहे चार ठे हरियर हरियर, तो दोबारा तू हमका झूर मरचा दे दे रहो, लेकिन हम बोले, हम कहे जाए दे, झूर देहिन चाहे हरियर देहिन, देहिन तब। लेकिन तू ऐसन हो कि तोहे कुछ दे ही लाए नाई ने। अगर तोहार ऐसे चाल ढंग रहे ना, तो हम लेबे देब बंद कर देबे, समझू? तब न लेबे न देबे। याद है। हाँ, तो अब एकरे पर ना का कहे सब हैं कि रुक, बियाह वाला कही। नहीं, तो 10,000 हमें दे रहो, ताना मार दे रहो। कहाँ बहनी, फिर कहत रहा, हम ताना मारे के रहा तो रहा होतइ, तो हम देहे न होइत। और जौन है, 10,000 दे के हम ताना मारत ही, तोहे लागत है, तोहरे बिटिया बियाह पर रहा, पैसो देहे और रहा छाँहो देहे, तोहार घर चुअत रहा। बोले कितना चाहे, लेकिन अब बात पर बात बोलिन देता ही, बिटिया तोहरे बियाह पर रहा, तो 5000 देहे रहे कि नाहीं? कबहू मांगे हम? हम कहे चला जाए दे, इनकर भीर पर रहा, दे दे, कैसे लाज इज्जत बताए दे इनकर, कैसे इज्जत बचे, लेकिन तू सब केथौ लेना आई हो, इज्जत में तोहर से चला गो तबे सही रहा। ना कहीं हम दे दे रहे, पागल रहे ना, अपने आदमी के मना कई के उनकरे चोरी से तोहसे पैसा लिया लिया दे दे, तोहरे बिटिया की इज्जत ओथा हो जाए। तोरे दुआरे मार खर्चा भरा, आपन दुआर दे दे, तुसे वहीं जा, जब मेहमान के बैठावत जा, लेकिन तू सबे कहवावे लायक कुछ भवे नाहीं की हो। तू कहा ना।